भैया, देसी मछरी चाइना या बा। हाँ, आवत ही। हमरे कक्कू, हमरे गाँव के पकड़े हैं भैया मछरी। तो हमारी गाँव में मछरियाँ मारनी जा रही है। ये छोटुआ भी मछरी मार रहा है। का हो छोटू, कटिया फंसौले बाड़े? अब बादामी मुचकी काटत है। हे यार राजा, का फंसावत है हो? हाँ? चारा? डारा कटिवा नदिवा में। डरबा भोसड़ी। या भाई के लौंडा। कटियो में कुछ लगाउबो भाई, फेंकिन दे। आटा। आटा लगाया, कब लगाया भाई? सट्ठे फेंक दे। वाह, बता सारे। बहुत मनई है वहाँ, वह है, वहाँ सब है का, खरगिनपुर के का? आ कक्कू? अरे, गड़बड़ाई गए। ये भैया देखेंगे नदी के किनारे के घरेलू मछरी टेंगना है और का बोलत है, ऊ है, रोहू है। भैया, ई मछरिया लागत है टपक गया है का? टेंगना है भैया, देखत है, जौन टेंगना है, टपक गा है टेंगनवे। तीन ठी भैया पकड़े हैं भैया, इतना सबेरे से मेहनत करता है भैया, खाए पिए ना ना, तबो सारा तीने ठी मिली है। सोचा, सब चीज में मेहनत लागत भैया। ये एक ठी झोरो में रखे हैं बड़ी के। हाँ? एक ठी झोरो में रखे हैं। कहाँ बा? का ऊपर है? भाई, आओ देखी जाए। ई वाली बहावा यार, एमन। अरे देखे ले, देखे ले का। कटिए ना कचरा। देखा नहीं, गोड़ो वोड़ो में घुसी लिया। अरे भाई, मर गया है। ओकर कौनो मतलब ना रही, खून बहि गया, खच्चर होइ गया। ओनहु टपक गए हैं, थोड़ से बची हैं बस।